अरे बाप रे। दीदी, एक काम कर, हाथ आगे लाओ तो राखी बांध देई तो। का रे, तैं पगलाइ गया है का? पैसे के लालच में काव काव करत है। तू कितनो बान्हा राखी, लेकिन तोका एको रुपया न देब। दीदी, गलत बात है। हर साल ना तू हम्मे राखी बांध के पैसे लइ लेत रहो, अबकी ना हम तोहे दुनो जने राखी बांध के पैसे लइ लेबै। खूब ज्यादा पैसे दे कैसे, अगर ठीक है, एक काम कर बिट्टी, हाथ आगे कर तो। चल दीदी, बैठ तैं। दीदी, तैं बड़वार है, तैं ज्यादा पैसे देबी। 1 रुपया ना देब, भगवती लूटू। ओ तो हम जबरदस्ती ले लेबै। हाथ आगे कर दीदी। चल, ला निकार दे। देखा, तू हमरे राखी केतनो बान्हे है ना, तोका हम 1 रुपया ना देब, हमरे बा ओ नाई। भाई, हमरे पास पैसे नहीं बा, का देई? ठीक है, जिन देत जा। मम्मी! अरे चुप रहो, चुप रहो। ले, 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 ले। ए मम्मी! ले, ले, पकड़। मम्मी रे! ले, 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 ले। कितना चला।